खर्र, खर्र, खर्र। सबेर होइ गवा का जाना, एतना दिन चढ़ गवा, सोते रह गएन। और पहिले उठे के रहा हमका, सोचे रहिन कि आज रसोइया असोइया कइ देबे आपन जल्दी जल्दी, मुला बेर होइ गए जाना। लाओ देखी पतोहिए का करत हैं, उठी कि नहीं उठी अभी। वृंदावन जाऊंगी सखी, ना लौट के आऊंगी, वृंदावन जाऊंगी सखी, ना लौट के आऊंगी। पतोहिया, ओ पतोहिया, अरे उठत गयू कि नहीं उठत गयू? तूका सबका बताए रहिन है, बिहान भिनसारे जौन नईकी पतोहिया आई है, ओके रसोइया करे का है। मुला हम सोवत रह गएन तो तुहू सबे सोवत रह गयू। अरे सासू अम्मा, कहाँ सोवत रह गएन? हम तो कबहिन से उठी यही, 4 बजुए वही उठिन है, और बर्तन चौका में लाग रहिन, झाड़ू बहारू करत रहिन, गोबर पानी कइ दीन। अब चली नहाए के, आपन जवन कहत हुआ तवन बनाई, या तो कहत रहो रसोइया करे का आपन छोटका के, तो कइ दीन जाए, आजे करे क हबै, यह नहीं कामे बारी के दिन आवत है, ज्यादा काम बार होइ जाए, यहू सबके झंझट रहे। चला आज रसोइया असोइया कहत हुआ तो कइ दी। हाँ, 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 वही ताईं गोहरावत रहिन, कहाँ गई दुनो, दुनो के बुलाओ तो। का है सासू अम्मा, सबेरे सबेरे इतनी टहल ऐसन रहा तो ऊपर से गोहरावा करत हो जब देखे। का चीज चाहिए बोला, का बा, काहे ताईं गोहरावत यहाँ? बड़कई जिज्जी हैं तो तब हमारे सबके जरूरत पड़ जात है। अरे नानी, हमरे तोहरे तो हमका जरूरत ही है। आज तो तुहिन का करे का है सब कुछ, बड़कई जिज्जी करे चाहे ना करे, जौन है कि ये सब केहू तोहरे साथे आज कुछ करवाइहे थोड़ा, आज खाए तुहिन का बनवाए का है। चला पूड़ी बनाई डावा, खीर बनाई डावा, सब्जी बनाई डावा, जाई हम कहाई आपन दू चार घरे में आ जइहैं अपने जौन हमरे हेती व्यवहारिन यहाँ है। और चला बड़की और मंझली तोय ना एके साथे लागे, ई आज अकेलेन बनाए, हम पहिले बताए दीत है। और जे बनाए हम ओके हाथे के स्वाद अत्ते दिन से खात पियत ही सब जानी थे। और अगर तू दू मिला बनाऊ तो हम तुरंत चीन्ह लेबै। और तुहिन बनाए रे छोटकी, हम बताए दीत है, रसोइया तोहार याद बनावे, तुहका चाहे नेक चार तो तू लेबू, और रसम तोहार याद कहे ताई केहू और साथ दिए हैं। अरे दादा, दादा, अरे हे सासू अम्मा, का वाय कहत यहाँ? आय, हम अपने नैहरवा में कबो नहीं बनाए ही अकेले खाना। और कसक हम आज का, का तू बताए जाए, कसक बनाए पउबे आय। वहू कहत गया कि जिज्जी हमार साथ न दीहे दिन को भाई, अगर ये ना करिहे तो हम कसक बनउबे, भला बतावा ले। अरे अम्मा, मान लिया ना बनवउबे, मुला के और सब सामानवा में तो साथ देइन सकी, सब्जी काटे, मसाला पीसे, सब कुछ करवाइन सकी थे। ठीक है, ठीक है, मुला के और रसोइया में ना हिलियो, हम पहिले बताए दीत है। अच्छा, हम जात ही, अब ज्यादा हमका बियर ना करवावा, नहीं का सब अपने अपने किहाँ बनाए खाए लीहे तो फिर जाबे का कहाए। एक दिन पहिले से नौता दीन जात, मुला काल गईन ना, अब आज लावा कहाई जाए कि नहीं, सब बनवाए खाए में लगा लगाए दीहे, तो हम जाबे नौता दिए। हे जिज्जी, हे सुनियो, सुनियो अम्मा का कहत हैं, आज खाए का हमका बनवाए का है। रोज त खाए के तू बनवत हो और मंझिला बनवत ही, आज हमका खाए के बनवाए कहत हैं। भला बतावा ले, हम कसक खाए के बनाए पउबे आए? हम अपने घरे में तो कबो बनाए रही नहीं यही, हमार भौजी हरी रही वही सब केहू बनवत रही ही। और आज जवन जवन बूढ़ा गिनाए दिही हैं, हम एको चीज कुछ बनाए ना पउबे। जिज्जी हमार साथ दिहू जरूर, का करबे हम? अरे तू काहे बे चिंता करत या, चिंता फिकिर तिनको करे के जरूरत नहीं है। हम यही तो कौन चिंता है, कौन फिकिर, हम सब कुछ करवा लेबे, का करिहे बूढ़ा, बूढ़ा के चाही बस खाए का, आपन तू परस वरस दियो, बस होई गे रसोइया। जरूरी है तुहिन बनावा, और आपन तुहू वहीन बनाऊ, हमहू सब बनवाउबे। का हुआ, कोनो जरूरी नहीं है का तुहिन बनवा, तोहार रसोइया है तो आपन परसे खवावे की जिम्मेदारी तोहारी है, जे केहू आए ओका परस दिहू बस। अच्छा चला चला, लागा नहीं, बूढ़ा गए हैं कहा है बहिन, जल्दी से कह के आ जइहें तो जरूर कहिहें कि बना कि नहीं बना, जैसे केहू कोनो मशीन हुए। चला जल्दी जल्दी आपन लागा चाउर वाउर धोवा और सब कुछ सब्जी उब्जी काटी रहा है हम। चला अलियावा चल के और नहा के हम फिर लागी है। हे जिज्जी, सही बात बताई, हमरे बहुत देर लागत है, हम कसक का बनाए पउबे आए। तू तो छोटका डेरातिन रहा, तू कई बार हम सबे बताए दी ना, चिंता करे के तिनको भी जरूरत नहीं है, जो हम सबे यही तो के कौन डर है, हम सबे सब बनवाए नहीं लेबे का? का करिहें अम्मा आए, का करिहें? का हुआ केहू पहिले पहिले आवत है, जरूरी है सब कुछ बनाई लियत रहे? कुछ डर दाब रहत कि नहीं रहते? डर वैसो भी लागा करत है, कुछ नीको करे तबो बेकारे हुआ डर के मारे। हाँ छोटका तू डेरा ना, खाली भगवान के नाम लाई के बैठी रहा। बस आलू आलू चुरिन गया है, खीर चुरत है, और अपन पे दाल चढ़ाए दे यही, और वहीं सब्जी छौंक दीन जाए, पूड़ी बनाई दे जाए, और का बनवाइन का है, बिना फर्जी में चिंता करत रहत हूँ। तू का लई जाए के दिए का है, देखा कै मिलक बूढ़ा कह के आवत ही। अच्छा जीजी, तब भाई मैं एक ठे गौनई गाय दे तू, बढ़िया सुन लीन जाते सबके मिलके। यक्को गौनई में नहीं याद आवत यहाँ, कवन गौनई गाय? अच्छा ले आ सुना। घरही मा मंदिर बनवउबै, पूजन करइ बाहेर न जइबै। घरही मा मंदिर बनवउबै, पूजन करइ घरही मा मंदिर बनवबई, पूजनी करे बाहर ना जइबई। अपने जेठ जी का राम बनउबई, अपने जेठ जी का राम बनउबई। जेठनी का सीता बनउबई, पूजनी करे बाहर ना जइबई। जेठनी का सीता बनउबई, पूजनी करे बाहर ना जइबई। घरही मा मंदिर बनवबई, पूजनी करे बाहर ना जइबई। घरही मा मंदिर बनवबई, पूजनी करे बाहर ना जइबई। देखो छोटका, सब कुछ बन के तैयार होइ गया। मुला तू इतना परेशान रहू, इतना परेशान रहू, का हम बताई। सब कुछ अब तोहरे आँखी के सामने न है ना, अब तो तोहार मन परेशान नहीं है। जिज्जी, हम का बताई तुहसे, का मन परेशान ना हुए। अबहीं जो परसै लगबै तो अम्मा तोहरे हथवा के सदवा पहचानत ही, वही तो तुरंत चीन्ह लीहैं कि के बनई है खाए का, और कहै लगिहैं सबके सामने। तब फिर तू चिंता न करा, हम सबे बतउबे न करबै, हम सबे बतउबे न करबै। मुला हम तो यक्के शर्त पे ना बतउबे, नहीं हम तो भाई बतउबे। का बहिनी आए, अबे तक तो तू हमारे कह के बोलत रहू हो, अब काहे ताई जो घड़ी समय आएगा है तो कहत यह बतउबे आए, काहे ताई बतउबो बहिनी? जिज्जी तो कहत यह केउ न बताए, केउ न बताए, तू कहत यह बतउबे, का भई बहिनी? अरे इतनी मेहनत करी तहा सबेरे से उठ के सब कुछ करवाइन तोहरे साथे, आखिर जवन नेक चार पउबू ओका के धरे, ओका तुहिन तो धरबू, तो ओहमा में से कुछ नेक चार हमहू सबका देबू कि ना देबू? कुछ आपन दई दो, 1000, 2000, हमहू सबका खर्चा पानी होइ जाए, तबे तो भले रहे, तबे तो ना बतउबे, नहीं तो बतउबे तो हइये। देखा, देखा मंझिला के, मंझिला के आपन आदत छोड़ती नहीं, जहाँ हुआ तहाँ तैसे मुँह फुअर के पैसा कौड़ी मांगे लागत ही। अरे वह के आज दिन आए, भले तू साथ दिहु बनवे खवावन सबका, मुला की ई थोरवा की जौन नेक चार पाए रहे, हुआँ तोहार हिस्सा बटैया कइ दिए। अरे आज ओका मिले उ धरे कि हुआँ तोहका दे, मुला अब इनका के बतावे, जहाँ ताई आए हम देत ना देबे, मुला की देखा दई ना दिए छोटका। अरे हे मंझिला, तू सबे ले लू, सबे जवन कुछ हमका जे केहू दे, सब ले लू, मुला कुछ बतायु जिन, कुछ जिन बतायु नहीं। अम्मा बहुत बरबराए लगी हैं सबके सामने, हमका सबके सामने केहू बिगड़त तो हमें तनको भी नीक नहीं लगते। अच्छा जा देखा अम्मा आई कि नहीं आई, सब कुछ खाना ठंडात है। हाँ हाँ जा देख के आवा तो फिर अपन ले चले खाए पिए का। कहा यही अपने सखिया सहेलरी का आवत होइहैं सब, अपन चपाही गोबर ओबर बहावत रही ही, कहीं भले समय पे आए गऊ, भले समय पे आए गऊ, नहीं बहन चूल्हा अगियावे जात रही नहीं। हम भले समय पहुँचिन गइन सही है, सबके यहाँ आवत होइहैं भाई हमार सखिया सहेलरिया। बन गवा खाए वाए कि नहीं बनावे? बना हुआ तो कहिए पतोहियन के लावे परसे, खाई हमका सबका और धंधा रोजगारे जाए का है। अरे, अरे, आवा, बैठा, बैठा, कहाँ खलबुलान यहाँ नेवते आई है कि हुआँ तोरे टहले के लागी है। बैठा, बने तो हइये, बनत हइये, हम सब केहू आए जान, परसा खवावा जाए। एक एक मिलक थोरो दिए नीक लागत है। अपन जो हमार पतोहिया लइके आए, सबका खवाए कि हुआँ तुहिन का खाली परसे। बैठा तनी बे निहाल लिया। यही ताई तो हम कहिन कि अपन रसोइया सैया कइ दिए, नहीं अपन कामे धंधा के दिन आवत है, गेहूं वहूं कटिया चालू हो जाए, महुआ हुआ गिरे लागे, तो जोग न लागे। एक ताई हम आजे कहिन कि आजे कइ दिया, हम सबके खिया अपन कह आई था, सबके हुआ आली, आ जइहैं। अरे भाई, अब तो आई नहीं है, चाहे जितनी बेर करवावा, बैठब तो हइये। लाओ भाई, परसा खवावा, आइ गए ही सबके हो। लाओ चंपा, निसरुआ खाए का। अरे थोड़ बेर निहाल लिया, उतै मान, उतै मान। तिनको बेर बैठे के ना कहे तो का सबका तिनको बेर छुट्टी नहीं रहते। यही टाइम हम खाली अपने सखिया सहेलरिया के बोलाइन ही, न मोटकी सखिया के बोलाइन, ना ओके मंझली के। तुहिन सबका बोलाइन खाली। हमें दुनिया भर के भीड़ भीड़ पसंद नहीं है। हम कहिन अपन बूढ़ बुजुर्ग बोलाए ली बस। यही टाइम तुहिन सबका बोलाए, यही बैठा। आज हमार नइकी पतोहिया बनाई है खाए का, अब बतावत जाओ खाए खाए कसक बना है। पतोहिया रे, मोटकी पतोहिया, लाओ, सब केहू आए गा है, बैठ गा है, लाओ परस खवाओ, कह दे छोटकी के लइके आवे, परसे खवावे सबका। अरे आइत है, आइत है अम्मा, तनी बेर गम करा, आखिर सब कुछ बनाए चुने यही, तब लइके आवे, थोड़ बेर तो लगबे करी। देखो जिज्जी, देखो ई बुढ़ंची ना, सब बुढ़ियन के बोलाए के लइके आई है, घरे में करवाए है रसोइया, बनवाए है खीर पूड़ी, और लइके आई है बुढ़ियन का। हमार तोहार तो सहेली एक्को अउबे ना भई, एक्को कहे न हुए आवे का। हाँ मंझिला, ना आई है शर्मिला, ना आई है परमिला, हमार सबके सहेली तो अउबे नहीं भई। जब कहबे ना भई हुए तो का हुआ बिना बोलाए थोड़ो केहू आए? और सुबेरे सुबेरे ऑर्डर लगाए दी रसोइया करे के, नहीं हम सब काल से नेवते हुई तो हमका सबका टेमे ना मिली कि जाई कहाई जाए के, तो वहू सब आवे। और आपन बोलाए लाई हैं भाई आपन हेती बेवहारिन का, हमार सबके हेती बेवहारिन नाई। और अबहिन जहाँ उनके सबके भनक परी न तिनको भाई, तहाँ ओरहन दीहें कि का हो नौता करी हो बोलायु नहीं, यही तिना कहिहैं अबहीं हमका सबका, इनका का पता। हमें बड़े करियर एक रंज लागत है, हमन यही कहा है, कुछ इनका सबका खीर पीर ना दी पिए खाए का। हाँ, बड़ी चली है, खीर पीहैं खइहैं, पूड़ी खइहैं, वही दाल चाउर चुरवाए दीन गा होते भले रहते, दाल चाउर परसुआए दीन जाते, बूढ़ा ठंडी पड़ जाती, जौन नीक नीक बनवाए के लइके आए हैं बुढ़ंचिन का। देखत यहाँ सबके बार उज्जरे उज्जर देखात है। लाओ, लाओ, पतोहिया, नइकी पतोहिया, लाओ परस, परसबे के लिए ठाढ़िन रहबे। का अम्मा, अतने मिलक बोलाए के लइके आयो? अरे और बोलाए लाई होतू आपन उनके सबके, सिउना हन के अम्मा हन का, कहे ताई नहीं बोलाए ले, सेजल के अम्मा के बोलाए लेतू, और गोलू के अम्मा के बोलाए लेतू, आखिर नहु सबका बोलावे के रहा हा। अरे, अरे, तो परस परस तो बताई हम, जे जरूरी रहत हिका बोलाए ली ना, अपन ऐसा बूढ़ बुजुर्ग यही इनके सबके आशीर्वाद लागे, इनका खवावे पियाए से पुण्य मिले कि हुआँ उनका सबका खवावे पियाए से पुण्य मिले। ये सब अपन खइहें पीहें बतौबो करिहें कसक बना है, वही सब का जाने। और नेक चार कुछ हुआँ सब दिए जाना थी। देखा इनका सबका लइके आई, इनका सबका परसा खवावत बताई हम। अच्छा, अच्छा अम्मा, परसित है, परसित है, सबका परसित है। बना तो भाई बड़ा नीक है, खीर वीर जानो लागत है, मसाला वसाला तो गदके परा है। आए, को बनइस, को बनइस? हमें ती बड़कई पतोहिया के बनवा लागत है। झूठ न बोलत जाओ तिनको भाई, हमका सही सही बतावत जाओ। अरे अम्मा, तुसे खाए से मतलब है, बनई छोटके जो एक बार बताए दीन गा है, तो का वही बात बार बार दोहरावत हुए? छोटके बनई है, अब खाए खाए बतावत जा कसक बना है। नाही, हम कहे रही छोटका बनवे ना, तो तुहार सबके बनवे कौन जरूरत है? हमें पता चल गई, हमें पता चल गई तुही सबे बनाए यहाँ। अच्छा, अच्छा, चुप रहा, चुप रहा बनवारी की अम्मा, हमसे कहुआवा ना। तुहू आए हो, तुहू का कुछ नहीं बनाए पावत रही हो। तोहार जौने रोज रसोइया रही ही, तोहार सास हमका रमकलिया सबका पकड़ पकड़ के ले आई रही ही। कहिस कि आज हमरे पतोहिया के रसोइया है, अकेले का कई धय पाए, केका परस खवाए पाए, चल बनवाए ले। तो फिर हमहिन सबे सब जुहाइन है, सब्जी छेउकिन हमहिन, का चाउर भूंजिन खीर एक ताई, हमहिन पूड़ी छनुआइन। और बतावत यह तू हमका कि केहू और कुछ करबे नहीं बा, तुहिन सब कई लिहिउ जैसे, हैं? करवइहन भाई, हइये जो जेठान देवरान यहाँ, तो करवावे चाहबे करी, का होई, थोड़ा जरूरी है, ओके रसोइया है तो वही करे। का अम्मा सही कहत यहाँ काकी, हैं? सही कहत यहाँ, हमसे सबसे कबो कुछ बतउबे न भई कि तोहार रसोइया रही, तोहरे रसोइया में के के भाई तोहार हाथ बटाइसे, तू तो हमेशा यही कहत रही हो कि हम अकेलेन सब कैलीन, अकेलेन कैलीन, काकी का आवा कहत यहाँ। अरे हाँ, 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 पतोहिया सही कहती है, सही कहती है ये। यही सब केहू हमरे रसोइया में हमार साथ दी नहीं, हम कहाँ कुछ कह पावत रही, हम तो खानो पीना हमरे बनवे के सहूर नहीं रहा कुछ, मुला यही सब केहू साथ दी ही तो हमार रसोइया बढ़िया बन गए है। और हमका सब केहू बहुत नेक चाल दे, कहे कि बहुत बढ़िया खीर बनी है, बहुत बढ़िया पूड़ी बनी है। तो फिर का ओका बरबरात यहाँ है, जो अपने साथी वही तिना भाई है, बने चुने यहाँ सब केहू मिलके अपन खात पियत जा, रसोइया के रसम हुए, और नेक चार जवन जेका दिए खुए दिए लिए, और जा, जा अपने अपने घरे। ये हमें दुनिया भर के बकतही करे कौन जरूरत ये है, हैं? बढ़िया दिखात है बना, खाए दिए खुद खात जाई। अब इतनी बेर सबके बतलाए में लगाए दिहू। वही बतियत कही थे बड़कई काकी, खात पियत जा, और खाए पी के अपन जसक बना हुए बतावा, नीक बना हुए, बेकार बना हुए, नीक बना हुए तो वो भले भाई, बेकार बना हुए तो बेकारे रहे, और का हुआ, बेकार थोड़ो बने, इतने मन ध्यान से बनावा गा है सब केहू मिलके। हाँ, हाँ, अच्छा, अब खात ही, खात ही भाई, चला, खात जा, सब केहू लगा लगावा। नम, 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 नम। नम, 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 नम। भाई, खीर तो पिए मजा आएगे, पूड़ी खाए मजा आएगे, बहुत बढ़िया बनी रही, बहुत स्वादिष्ट रही ही। हाँ भाई, नीक तो बहुत लाग गए, हमहू बहुत नीक लाग खीर पूड़ी खाए, बहुत मजा आई। भाई, नईकी पतोहिया तो बहुत बढ़िया खाना पीना बनवे में तेजी है। चला भाई, जब सबका नीक लाग गए तो फिर तो हमहू बहुत बढ़िया लाग, बढ़िया तो बने रहा है। अरे बढ़िया काहे लागे, जो बढ़िया बने रहा काहे बढ़िया ना लागी। अच्छा छोटकई काकी, बड़कई काकी, और ले लिया जा भाई, सबके हु अच्छी लागत हो। भाई जो बढ़िया बना है, सबका पसंद आई तो और लिया। अरे नहीं, नहीं, अब मन भर गा, अब पेट भर गा एकदम से। खुदे परस दे रहू एक बार में ढेर ढेर के, कितना खावा जाए भाई। ले अच्छा भाई, बापन नियक चाल लिया, जवन हमका सबका रसैया सैया बनाई खवायु भाई, बड़ा बढ़िया बना रहा। ले अच्छा बापन नियक जवन बनवही खवही के। अरे काकी, यही के सबके ताई काहे ताई परेशान भई हुआ है। अब जवन रसम आए हम निभाइन। अरे वही तो, जवन रसम आए तू निभायो, अब जवन रसम हमारे सबके आए हम सब निभाई। है ले पकड़ा, बियर ना करा, हम सबके घरे चले का है। भाई सब केहू तो हमका इतना दई दियो कि हमरे हाथन में नहीं अमात है। अच्छा, अच्छा, ले जाए के धर जाए के, धर जाए के, जा कमरा में धर जाए के। जिज्जी, मंझिला देखत यहाँ, देखत यहाँ, सब केहू हमका कतना कतना थमा रहे हैं, एको चीज हमरे हाथ में पकड़ नहीं आवत है। या मोरे काका रे काका, इतना तो हम तो अपने रसोइया में नहीं पाए रही जितना ई छोटकी पाए है। देखत हा, कतना पाए गया है। मांगे के परे हमें लागत, कहे रहिन कि हमहू सबका दिहू, ला मांग ली, यही मौका है मांगे के। कै छोटका, जवन कहे रहिन याद है कि भुलाए गई हुआ? कहे रहिन ना तोहे साथे खाना पीना बनवाई, कहे जवन कुछ पाई हमहू के दिहू। अरे मंझिला, का हुआ, लिया, तू ही सब कुछ ले लिया, हम थोड़ा कुछ लिया भाई, जवन जवन तहार मन कहत हुए तू ले लिया। हमका जो कुछ तहार मन कहे दिए तबे दिहू। बनवाऊ तो हबे, कहे तो रहबे भाई, भाई तो कहे रहे तो हम कहे रहिन ले लिहू। लिया, अच्छा लिया। अरे नाही, ई कसा काय है? जेका नियच्चार मिला है, नियच्चार वही के हुआ थे, चाहे केहू खाए के बनवावे, चाहे जवन करे, जेके रसोइया रहत नियच्चार वही के रहत, समझत जा गयो। तुहू सबका तो कबो तोहरे सबके दिन रहा है, कबो रसोइया से तुहू सब बने हो, तोहरे सबके केहू बटाई से का जवन बटावे चली है? केहू के न देहे छोटकी, केहू के न देहे, तो ले जाए धर जाए तो बताई हम। मंझिला तुमसे कहिन है कि बिना फर्जी हुआ चार मेहररुन के सामने कुछ बोलियो ना, कुछ मांगियो ना, मुला मांगे लागू देखो सुन लिहियो। जवन है कि सही बात यह है, आज के दिन नियत चारी नहीं किया है सब, यही नहीं कि रसोइया रही ही नहीं नियत चार आए, तो भले कि बनवाओ चुनवाओ का भाई साथ तो देन का चाहिए, ई थोड़ा वाक नियत चार ले लिया, आज के दिन के नियत चारी नहीं सबके आए। जा ले जा छोटका कमरा के ले जा अपने। जिज्जी देखो मुला भाई हम इनके कमरवा में जाए के मांगब जरूर बा वही झुमकिया। झुमकिया हमका बहुत नीक लागत है, कान निकावा ई डब्बवा में है जवन बक्सवा में बुढ़िया कान निकब खरीद के लाई बुढ़ंची हमका कबो न दिहिस, जाका छोटकी के दई दिहिस। और हम जरूर भाई खोल के देखब जरूर कई के। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी आज हमरे छोटका के रसैया रही, रसैया वसैया सही से निपट गए, बहुत डेरात रही कुछ गलत न हो जाए, गलत न हो जाए। मुला भाई जहाँ देवरान जेठान के बीचे में है तब कैसे कैसे गलत हो जाए, हम सब मिल मिल के बनवा ली सब कुछ बढ़िया खवाई पियाई हो गए। और नियगो चार मिल गवा, अब देख लिया हमरे छोटका मंझिला का छोटका सब सामान लिए ताई अब करी है। अरे अब जेके नियत चार है वही के लाई लिए दिए, मुला के भी मन है ना देखा का करत ही। तो बहिनी जीजी हरी बताई जरूर कि नियत चार केहका लिए के चाहिए। अब वीडियो नीक लागो है वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल को सब्सक्राइब कर दिया जाओ, जोने दूसर वीडियो सब जनिक लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।